अरे बहिनी, छोटका लकड़िया लइका तू जातिउ नाहीं? यह लिया, भौजी वौजी आए रही घासी का, तो तू लकड़ी आने आई तो यहीं रह गई। चलो लकड़िया लइका हाली। जब देखन कि भौजी वौजी जात ही घर ही तो सथवे लइ लिहन। का भा बहिनी, लकड़िया घटि ग का हो? अरे भौजी लोग, लकड़ी का गति ना पूछो, उठाए उठाए भंडरिये कुल लकड़िया लिलारे झोंका था चुल्हिया मा। देखा थी भौजी दतुला दीदी का, जब ओतना गहिर गहिर गुला खोदे हैं तो लकड़ी नाई लागी? कहूँ एक दुई मनई तो खाए के नाई है, पूरे गाँव मनई नेवता है। उत्तर वरिया कोठरिया मा लकड़िया लकड़ी भरा है, तो वही में से निकाल लिहे होती, का करे चली आई तुरंत पेड़े तरे। अरे भौजी, हम कहाँ आवत रहन, अम्मा जियरा कटकि गे कि चली जाओ खेतवा कलमिया पेड़वा के लकड़ी छिनगावा है, तूरी लाओ। अरे हम दिहन कोठरिया में से निकाल के। तब का दतुला दीदी, जल्दवा आवे लागू कि लकड़ी आने आई तो यहीं रह गई, जाओ हाली। अरे वैसे कह दिहन, तनी चौकस रहा करो, तू बहुत मधंध मनई है, यही नाते कह दिहन है, जहाँ ठाढ़ी रहबू वहीं ठाढ़ी रह जालू दखिनहा भौजी घत। हाँ, जहाँ ठाढ़ी रहनी वहीं ठाढ़ रह जाली दखिनहा भौजी घत। जान परत है दतुला बहिनी अपना बड़ी कमेड़ा हो तू। अरे दखिनहा भौजी, का एतना तोरे चिटिक लाग गए? चलि का हाली से घास धरो, लगाई दी मशीनी में बाली डारो, खाना पानी कुल तैयार होइ गा है। हमहू छोटकी सभै मिलका परुआ से दिखाए लो, चलो सभै। थोरे का बरिया फुलौरी बाकी रहा तो वह लकड़िया उत्तर कोठरिया से लाई के दई दिहन, तो कुल मिला छानी वानी भय होइहैं अब। वैसे गाँव गढ़ी मनई खाई भा है, खाली वह अपने टोलक मेहरारुए रह गए रही, वन्हनो बैठी रही वह सारम खाए का। और थोरे बरवा बाकी रहा तो अम्मा कहीं घरा के मनइयन कती बरवा छान दियो। अब की जान लो बहिनी, है ललकी के बेटवा के बरही मा खाली भीतर नाई बैठन हमरे लोग। नाई तो दादा घर में जौना कौनो काम काज हुए, बूढ़ा लोग भीतर ही नाई छोड़ावती रही दादा, हमरे ही लोग बनाई। अब यह जान लो, अब की बाव बरची रहे तो आराम आराम रहा। काहे भुला थी जीजी? अरे नरदहवा जब भय रहा पहले पहले उठी, तो ओकर अम्मा नाई बाव बरची राखे रही, घर ही बात भुला जाए लो। हे हाँ रे, हाँ दखिनहिया, नरदहवा के दाई बाव बरची रहे। चलो भौजी लोग, हमरे नंदी लोग परस देबै, और भौजाई लोग नतुह पतुह घर के सभे मिलके खाओ साथे, और नेग ने उसाउर आज जमी के लिए तोहरे लोग से जान लियो। अबहीं कजरा लगवैया दिहा गए रहा, बरहियो में लेबू बहिनी। हाँ, हाँ, भौजी, काहे नहीं, सही कहती दतुला दीदी। खूब बढ़िया बढ़िया के साड़ी अपने में से निकार निकार दियो बाकस खोल के। उहो ना कहा बरही, छठी बरही कहाँ आवे हाली। जाओ दादा, उहे वाली हाल है। ननदा घरा लुटानी, हाय दैया दैया, ननदा घरा लुटानी, हाय दैया दैया, जेठानी मांगै लाकिट, ननदी मांगै झुलनी, जेठानी मांगै लाकिट, ननदी मांगै झुलनी, ननदा घरा लुटानी, हाय दैया दैया। हे ननदा घरा लुटानी, हाय दैया दैया। सासु मांगै साड़ी, जेठानी मांगै लहंगा, सासु मांगै साड़ी, जेठानी मांगै लहंगा, ननदा मांगै चुनरी, हाय दैया दैया, ननदा घरा लुटानी, हाय दैया दैया। सासु मांगै पायल, जेठानी मांगै बिछिया, ननदा मांगै मुनरी, हाय दैया दैया, ननदा घरा लुटानी, हाय दैया दैया, ननदा घरा लुटानी, हाय दैया दैया। जाओ भौजी लोग। खूब नीक महकत है, मह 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 मह, तरकरिया वरकरिया नहीं बड़की माई? ओ तो तरकरिया वरकरिया काहे नाई नीक महकी दादा, तेल मसाला में नाई कसर राखिन है ललकी के दुल्हा। हमही कहे रहन तेल मसाला ढेर दिहो भंडारी का कि जने खूब चटकार के बनावे तरकारी सरकारी। तब और का, जब भंडारी भंडारी का तेल और मसाला कुल मुताब भर दियो तो बढ़िया काहे नाई बनइहैं? कुहो, ई नंदी लोग खाना परोसी परोसी हमरे लोग के आगे धई गई। और दादा पनिया नाई दीहैं हो। दई तो गई बड़की माई, है हमरे बगले एक बाल्टी। आ जाओ दादा, ना गिलास ना लोटा, हो झटुल्ली भरे का होई छोटके बाल्टी में पानी जौने में दुधवा दुही जात है। हम पहले बोले थे कि उन लोगों के सहारे मत रहो, अपना अपना पानी लेकर बैठो सब। हम तो बाऊ आपन पानी वानी लइके बैठी है, हम जानित है घर के नंदिन का हाल, खाना दई दिहा पानी नाई पूछइहैं। अब तो बहिनी सही बड़ा लोभ होई गो, अब केहू सुसनी उसनी चढ़ जाता हो। आ जिज्जी निहाल तो रहियो कि नंदियो लोग आज खाना परोसत ही। या बड़की माई, कहियो ऐसे हमरे लोग खाना परोस देबा, पानी नाई देबा, बदला पूरा होई जाई, खाए पाओ खाओ। लाला, हमरे बाबू कुल बरवा जामी गा, नजर ना लागे जिज्जी। अरे तो काहे नाहीं जामी जब एतना महंग महंग तेल लगावत है लाला। हे बाबू, लाला रे, लाला, बरहिया हुआ आज तहार, तहार बरहिया हुआ। या बहिनी रुको जा, हमरे ब्लाउज में फोन खरखरान हो। Hello, hello, hello. हाँ मोटकी, का हेलो हेलो करे लागल, जैसे फोन करो, कहाँ धरे है चबिया? हो देखो, फोन करी तो हेलो हेलो ना बोली, पहिले हेलो हेलो ना बोल जात है। का मांगत हो? अरे मोटकी, चबिया कहाँ है? मोटरसाइकिलिया काम रहा। यह देखो घुमासे, जा वहीं देखो जहाँ सूती थे, मुड़वरिया तकिया तरा है, घुमा घुमाई करती मांगत होबो। मोटकी, बिना जाने ना कुछ बोला कर, जाइत अपने फुफ्फा के यहाँ खाना लेकर आए। अम्मा कहा थी जौन बढ़ा बढ़ा खाना ले जाओ, दे आओ। तो जाते हो ना, ये पाई गो चाबी, तब जाओ। हाँ मोटकी, रखो। तो रखा बना तो का बतुआ तुमसे? हाँ, लई जात है अपने बुआ के यहाँ खाना देवे। वो नहीं कि हाँ जौन एक जने मोटे मोटे फुफ्फा आवेला तो रुकाला तो जाके नाम नाई लेता बड़की माई। हाँ, हाँ, दादा, वो नहीं कि हाँ। हे, वो है आवत ही दतुला बहिनी, अब पनिया मांगा जाई सब जनी। हे भौजी लोग, अम्मा कही है कि एक एक ठो सोहर कह दो, गाय का शुभ कह दो, तब खइहैं पीहैं। अरे तू पहिले पानी लेके आओ, खाना दे दे चली गई, दाव निकाल के भाग गई, मने पानी की जरूरत है हमरे लोग का कि नाई? हाँ, ई तो कहा भी खावा नाई दे रहा, नाई मरी जावा जात सुसनी चढ़ते ही। लेकर आइए बुआ जी पहले पानी। पहले पानी ले आवे, तब गाना गा पानी पी के तब खाना खावा जाई। देखो बहिनी, फिन से ना भुलाए जाओ हो। दतुला बुआ, गिलासो लोटा लइया, सब जनी पानी पानी करे ही, गिलास लोटा फिन भुलाए गई तुझसे कहा। हे, ई तो कोयली खाली रोटी तरकारी मुरई उरई लइका बैठी बा बाऊ। ई का पूरी पकौड़ी नाई खइहैं? देखत हो बड़की माई, अब जौन हंसाई तो जियरा हमार मांगत है, उहे हम खाइत है। ए बाऊ, तब जानी गन। खुशखबरी है, अब की सही सही। हाँ, तू लिहौ नियाग, सही सही। जा पानी लाओ, खाना खाई हमरे लोग। वो कहावन के हुआं से रही। हम पानी ले आए भौजी लोग, तोहरे लोग अरराय अरराय जोरे जोरे सोहर गाय दो, अम्मा सुन लेना, है कहिए सुबह नाई करी। हाँ, हाँ, जाओ तू, हमरे लोग गाई थे, तू पनिया लेके आओ। पानी ले लेना आई बैठी है केहू। हे ललकी, कढ़ाई थू तो, कढ़ाई दो कोयली तू। चलो अच्छा ठीक है, हम ही कढ़ाई दी थे। अरे यार या काली जामुनिया, तू फरी गई झापसी गईलू, फरी गई झापसी गयू हो, हे जामुन तुहरे बहाने राजा आई है ना, जरी भरी कई दिया खबना, जरी भरी कई दिया खाब हो। मम्मी, मैं सोहर क्यों नहीं समझती हूँ? पता नहीं क्यों राजा राजा कहकर ऐसे सब गाया जाता है, पता नहीं क्या क्या बोल कर। अरे सुनबू तब तो जनबू। सुनो देखो, यह सोहरिया मा ना मेहरारू सौरी में ही और मरद बहरिया है, और मेहरारू मर्दे का देखा करती परेशान ही, तो कौनो न कौनो बहाना मेहरारुआ सौरिया मा हेरत ही कि अपने दुल्हा का देखे पाई जाई, तो दुल्हा बम्मड़ है, कुछ समझते ही नहीं है। अब बस सुनो सोहरवा मा कैसे कैसे स्वरस लगावत ही सौरिया में की मेहररुआ। अच्छा, तो सोहर में यही सब होता है? हाँ, इससे कुल अरथदार रहा था, पहले गावे देबू तब तो समझबू। गावे दे रिया पतोहिया, तना समझबे गा कोयली। गाओ, गाओ, गौवा में रहे लागी तो वो धीरे धीरे समझे लागी। तू गाओ। देखो, अब मेहररुआ बेचारी जमुनी के पेड़े से स्वरस लगावत ही, जौन फरत फरनिया। अच्छा, अच्छा, सुनाओ। अरे यार, काली जामुनिया, तू फरी के झापसी गइलू, फरी के झापसी गइलू हो, हे जामुन तुहरिया बहाने साजन आई है ना, जरी भरी कई दिया खबना, जरी भरी कई दिया खाब हो। अब देखो मेहररुआ जमुनिया के पेड़वा से काव कहत ही। हमारो कहना जामुनी कइलियो, तू फरी के झापसी गइलियो, फरी के झापसी गइलियो हो, ये राजा भेजी दिहला तोरा छोकरावाया, पनिया नाही अइलैया, पनिया नाही अइलाई हो। अब मेहररुआ बेचारी जौन सौरिया मा रही, उगा फरनिया पेड़वा से कहिस, "तू फर के खूब झपसी जाओ, तोहरे तुरत बहाना हमार राजा आइ जइहैं।" तो उनका राजा का किहिन, फरनिया का पेड़वा तो मानिन गए बतिया, सौरिया में जौन मेहररुआ रही ओकर, उ बेचारा फर के खूब झपसी गए, लेकिन उनका मर्द का किहिन, तोरहे के लड़िका का भेज के तुरवाए दिहिन फरियन, लेकिन अपना नाई आइन। अब देखो आगे बेचारी सास नंद के लगे जाती सोरस लगावे। सौरी वाली औरत की बड़ी नरक थी। अरे तो सुनो पहले। सुनाई दे रे बड़कुआ, बहुत और टपकत है बीच में, सुना कोइली। चुपाई मार मार सभे सुनो भाई, तब नीक लागी। गाओ, गाओ। अब बेचारी सासु नंदी लगे गा सुनो। अरे अरे सासु ननदिया, रजैया ओढ़ि के सुतत रहा, रजैया ओढ़ि के सुतत रहा हो, हे सासु तुहरिया बहानिया राजा अइहैं ना, जरी भरी कई दिया खाब ना, जरिया भरी कई दिया खाब हो। अब देखो पतोहे का कहा, सासु नंदी मानी गई, मर्दा हरामी रहा। आगे सुनो का भाई, हमारो कहना सासु मना लियो, रजैया ओढ़ि के सुता लियो, रजैया ओढ़ि के सुती गइली हो, ये राजा भेजी दिहलन डॉक्टर बाया दवाया, पाने नाही अइलैया, पाने नाही अइलै हो। बताओ ले हाल, बेचारी सासु नंदी का रजाई ओढ़वा के सुतायु दिस कि सासु नंदी के बेरा में एक बहाना हमार दुल्हा आए जइहैं। हाँ, तौ के वो दहिजर पूत डांगडर भेज दिए, लेकिन अपना नाई आए। अब देखो बेचारी कहाँ जाती। अरे अरे सुरही गाय का बछवा, त खुटावा तुराइली हौ, खुटावा तुराइली हौ हो, हे बछवा तुहारे बहाने राजा अइहैं ना, जरा भरी कई दिया खाब ना, जरा भरी कई दिया खाब हो। बहुत हरामी पति था। हाँ तो सुनो, बछवा केतना मदद करिस बेचारी मेहररुआ का। हमारो कहना बछवा कइलहु तो खुटावा तुराई दिहालो, खुटावा तुराई दिहालो हो, ए राजा भेजी दिहला चरवाहवा छोकरावाया, पानिया नाही अइलैया, पानिया नाही अइलै हो। बताओ ले हाल, चरवाहवा का लड़िका भेजि के खूंटा के तरे बछवा के बन्हाइ दीन, लेकिन अपना नाहीं आइन। हाँ बड़की माई, अब बछवा बेचारा जानबूझ के मेहररुआ का तुराबो किस कि यही बहाना उनका राजा आजा भर नजरिया देख ले बेचारी। तब उसके बाद क्या हुआ? तब ओकरे बाद बेचारी पछताथी, सुनो। अरे यार, राजा नीरा मोहिया, निर्मोहिया से बियाह भइलै, निर्मोहिया से बियाह भइलै हो। अरे मनवा के बात मनही में, करेजवा में सालेला, करेजवा में सालेला हो। अब का करे बेचारी, मन के बात मने में राखी के, करेजे में राखे रह जाती साली साली। कैसे कहें? तब इतना क्यों दुख सहती थी बेचारी? उसका पति क्यों नहीं आता था? अरे, ई कुल सोहर हुआ, आधा से ज्यादा सोहर पुराने जमाने में मेहरारून के ऊपर ऐसा बना रहा। चला जाए कमाए देश परदेश, मेहरारून के यहाँ लड़िका होई जाए, सौरी मा रहे, तो ऐसे सोचे कि कौनो बहाना राजा हमारा आइ जात है। हाँ, तो कौनो कौनो बहुत हरामी रहत रहे, जानबूझ के नाहीं आवे। बड़ा अर्थ रहा सोहरवा मा। वह आवती है अब दतुला बहिनी लइका पानी। हे, सोचे वही गाय हो सोहरवा तब जाई। आइ गन। अरे तो दादा आइ गई तो मुड़वा परोस दियो, पनिया लाओ। अरे भौजी, हथवा दोनों देखत हो, पनिया ले आई था।